क्या है भैया घरा? हाँ। देखियो यार, हाँ, हाँ करता है। चलो। जौन समझा ना, सही से चलो, हाँ? ठीक, चल, ठीक। राम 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 भैया, राम राम राम। और सब हाल चाल बढ़िया? राम राम। हाँ, सब बढ़िया है, बैठो। राम राम भैया, राम राम। बैठ छोटू, बैठ। जाओ भैया, पानी लेके आओ, सबकी ताईं पियास। हाँ भैया, ले आओ पानी वानी, बहुत गलत भैया, पानी लेके आओ। नहीं भैया, लाई, तब तक बैठो इनका। हमार छोटकना भाई है, और ई मझिलका भाई है। तीन जने हैं भैया, ये सबसे छोट हैं। ठीक है भैया। तो पगलिया डस का रे? भैया, उठाने रहे हो का घरा? अरे नहीं भैया, कौनो दिक्कत ना है, का आदत तो कौनो बेइज्जती करावत हमारे यहाँ आके। देखा तो चार आदमी, दो आदमी बैठा है, उनको भैया बैठा, बेइज्जती करो हमारे यहाँ आके। अरे तो पनिया ना पी। पनिया तो भुखान जात है एक मिनट। यो भैया पनिया। हाँ, पिया जाता भैया, लियो। पियो भैया, पियो। अरे, ये का हो? आधा बिस्कुट ही? यार, एक तो तीन बिस्कुट लेके आओ, तीन जने ने। का करी भैया, दुकान बहुत दूर रहा, एक मारा जौन है, बिलार खा ले भाई। अरे, तो बिलार यार, हमने से बिलार खाई, हम ना खा, ले खा, हम ना खा, तू दो जने खा लियो। हाँ, हाँ, ऐसे ना करो यार, तू सब एकदम जहाँ पाओ टूटिन पर बेइज्जती कराओ चारों तरफ। तो पनिया ना पिए? पियो, पियो। खाओ, खाओ। हाँ। लाओ, हम नमकीन ये खा ली। खाओ, खाओ भैया, खाओ। नमकीन सही रहे, नहीं झूठ कूट खाओ तो। नहीं, नहीं भैया, बढ़िया है भाई, दुकाने से लावा जा रहा है। भुखान हो का भैया, खाना खा के नहीं आवा हो का? ऐसा कौनो बात नहीं है ना। अरे बहुत दूर से आए थे ना, एक मारो थोड़ा प्यास लाग गया। अच्छा। और पी ली? पी लियो भैया, पी लियो। और है। बस, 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 ले। ले, रत्नेश, लियो। लियो। ले लियो। और बताओ, हाल चाल सब बढ़िया है? बढ़िया है भैया। और ये गाँव मतलब का कहती, बहुत यार पिछड़ा इलाका है यार, जहाँ छपरा ही छपरा। हमरे सबके इधर देखो कोठी वोठी बनी बा पूरा। बहुत पिछड़ा इलाका बा। जहाँ देखो छपरा ही छपरा, रोड वोड सही ना है, ना नाली के कोनो व्यवस्था ना नहीं है तोरे गाँव में। बस ये नहीं, प्रधान को बोलो यार, सब लोग मिलके बनवाओ यार ये सब। वही ना नरदहा माने तो लड़की देख कर आओ कि लागत भैया खाना खाए नहीं आया है। अरे भैया पानी पी, प्यास लाग रही हो तो। पियो, पियो, पियो। प्यास लाग रही, सगरो खा लियो। समझाए रहन, बेइज्जती ना करावा करो, हमार बेइज्जती ना करावा करो। कौन बेइज्जती? समझाए रहन कि ना तुका? बार बार अंगूठवा का चूसा है? अरे भैया, वैसे मैं सब आपस में दुलार करते हैं। अच्छा भैया। हमार छोट भाई है, रत्नेश नाम है इनका। और खुसुर ना। कनवा में का करे खुसुर खुसुर करत है? अरे ऐसे ही बता रहा है भाई, यार छोड़। छोड़ यार, जहाँ चाह बेइज्जती न कराओ सब। बेइज्जती करावत है यहाँ। चार आदमी के सामने बेइज्जती करावत हो। कवन बेइज्जती? का करे अंगूठा चूसता है? आदत परी बा। ए भैया, लड़की वाले के बुलाओ यार। जाओ भैया, लड़की लेके जल्दी आओ। बुलाओ यार, बहुत लेट बा भाई, एक जगह और जाए बा यार, बहुत काम बा। और हाल चाल सब बढ़िया है? बढ़िया है भैया, एकदम। और काम धंधा अपन चलता है? काम धाम ना एकदम मस्त चलता है। धनवा वनवा सब बढ़िया है? धान तो पीट डारे। पीट डारो, चलो अच्छी बात यार, पीट डारो। हमरे सबके बही गया धनवा, अब की बहुत पानी गिरा रहा ना। का करा जाए, बारिश जब हुई बहे ये। हाँ। पूरा। बारिश भी बहुत तेज भर बरसे। का भैया, इनके तमीज ना है ना, आए के बैठ गई हैं? इन्हें लड़की, इन्हें हुए। का करबो, बहिन हमारी यही है। अरे यार, कुछ सिखाए उखाए ना है ना यार, आए के लब बदे बैठ गई है क्यों यार? सिलाई उलाई करे आवत है और का भाई? अरे सिलाई की बात, मारा गोली हो तो आजकल सबही जानत है। लेकिन ये बताओ, इधर आओ यार, तू भाई हो इनके? हाँ। तू इधर आओ, बैठो, आओ, बैठो यार, काहे तू खड़ा हो, आओ। ए, बैठे दियो भैया का। बैठो भैया, बैठो, बैठो। बैठो। कहाँ? यही बताओ यार, इनका कुछ तमीज उमीज ना सिखायो। ये बताओ, पहिले आए के ना गोड़ छुइस, ना कुछ, ना कुछ, बैठाए दियो लाए के। इनका बताओ यार, जाओ बोलो पैर और छुए यार, एकदम कैसन हो यार तू? अरे पैर और छू लियो। सबके पैर छुओ। पता नहीं यार, कुछ सिखाए ना संस्कार। चलो, बस, बस, ठीक है, ठीक, ठीक, बैठो, बैठो, वहाँ बैठो। हाँ, अब ठीक है। पहले ये अंगूठा काहे चूसत बार बार भैया? अरे कुछो ना यार, वो वैसे उनका थोड़ा आदत ही है, वो कौनो दिक्कत ना है ना, तो वो काहे मारत बार बार ओका? अरे यार, अपन भाई है छोटा ना, वो प्यार दुलार करीत है। बढ़िया भाई, देखो स्मार्ट है कितना हमारा भैया, देखो। हम इसके बड़े भाई हैं और ये हमारा छोटा भाई है। चलो और बताओ, सब बढ़िया? हाँ, सब ठीक है। अच्छा, चलो ये क्या बोलते हैं आप भैया, इधर आ जाओ, इनको लड़की लड़का बैठने दो साथ में। हाँ भैया, बात इधर करनी है आपस में। जाओ भैया, जाओ रत्नेश, जाओ बात कर लियो, जाओ, जाओ। सुनो, इधर आओ, तू उधर बैठो, हम इधर बैठते हैं, इनसे कुछ सवाल जवाब करना है। जाओ उधर बैठो, इधर आओ, एक मिनट, तू उधर बैठो, इनका इधर बैठे दियो, हम सवाल जवाब करेंगे कुछ। हाँ बच्ची, इधर बैठो, हाँ बैठो। हाँ तो ये बताओ बच्ची, कितना तक पढ़े हो आप? हाई स्कूल तक। हाई स्कूल तक? बस हाई स्कूल तक पढ़ाए हो? का करे भैया, जितना हमरे हो पावा उतना पढ़ायन है। अच्छा, तो और का का सीखे बा तोर बहिनिया? सिलाई सीखे है, रोटी बनावे आवत है, भात बनावे आवत। अच्छा, चुप रहा, चुप रहा, चुप रहा, तू ना बताओ। अच्छा, ये बताओ बच्ची, मोट मोट रोटी बनावे आवत है तुम्हें? हाँ। बना ले तू? बना ली थे। चलो, अच्छा है, चलो ठीक है। अच्छा बच्ची, ये बताओ, भैया पसंद बाटे? हाँ, देख लियो, सही देख लियो। पसंद बाटे। और तू बताओ। पसंद यहाँ का बताई भैया? ए, मारा बदतमीजी करो। अरे। चार आदमी देखा था बैठा उनके बाहर। तनी देख ले चेहरा। तोरे का बोले रहन तू का? चेहरा पसंद बा कि ना बतौबो? पसंद यहाँ। सही सही बताओ ना, लपियाओ अब्बे ना, सही हो जाबो अब्बे। फिर घर जाबो तो बोलो नहीं पसंद बा, तो मारब खींच के तू। अब चेहरा ही ना दिखावत यहाँ, का करी? दिखाई दो चेहरा। बच्ची, थोड़ा हल्का चेहरा दिखाई दो। अब तो हल जाबो। ठीक है। ठीक है? हाँ, ठीक है। तो भैया, बियाह करबो? हाँ भैया। हाँ? हाँ। तो भैया, एक बहुत बड़ी शर्त यह है। बताओ। रुक जाओ, अब बताई थे। खींच दिया तोरे पर। बार बार मारत का है भैया? अरे यार, प्यार दुलार करी थे यार, हमार भाई छोटका है ना, तो ऐसे करी थे ना, ऐसे करी थे ना, तो थोड़ा सही रहा थे, बढ़िया। चलो ठीक है भैया। कौनो बाकी दिक्कत ना, लड़का बीटेक के बा, इंजीनियर है लड़का। बहुत अच्छी बात है। 80,000 रुपया महीना कमाता है वो। कमाए, ठीक है भैया। तो फिर तो भैया। बढ़िया है भैया, पसंद आ गए? हाँ, लड़का पसंद कइ लेबा, लड़कियो पसंद कइ लेबा। तो ठीक है भैया। इनका भेजो जाए, हम रहे अपन। भैया ले जाओ, छोटी कहाँ है? तो जम के नाश्ता खाया हो छोटू, ब्याह में खूब तुम्हें मजा आएगा। ए, पर खींच के ऊपर। काहे हरदम डांटत हो? तोहार हरकतिया वैसे बा जौन डांटी। बस तोरे परे, पिछवा का देखा? देखा था चार नाप बैठ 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 बैठ। कहाँ देखी था? हरदम डटबे करत। आओ इधर बैठ, इधर बैठो। आओ बोने धरा बप्पे तो। बैठ। और का हाल है टकलू? अब की बराती चलक बा रत्नेश के, हैं? करे। टेंशन ना ले, गाँव सही वाला तुरंत बनाओ। और भैया फिर लड़का लड़की पसंद कइले बाटे दोनों जने। हाँ भैया। ठीक। हाँ। और आगे बात बढ़ावा जाए कुछ? हाँ, बढ़ाओ। तो बार बार अंगूठा काहे? अरे भैया, तुका बताया ना, वो कौनो दिक्कत ना है ना, वो थोड़ा आदत यह है, वो कौनो दिक्कत ना, वो सही बात है। हाँ, ओका ये अंगूठा का ऑपरेशन भवा रहा ना। अच्छा। तब से थोड़ा कुछ बा नहीं, बाकी दिक्कत ना है ना। तो भैया, ऐसा है कि हमार भैया जनबे करत हो, बीटेक इंजीनियर के बाटे, 80,000 तनख्वाह मिलत है। हाँ भैया। भैया, इनका बताओ, का का चाहिए तुका दहेज में? देखो भैया, हम पढ़ा लिखा इंसान है, नौकरिया आदमी। हाँ भैया, बताओ। ऐसन वैसन का बे, मतलब। अरे बताओ बा यार, क्लियर का चाहिए तुका? हमें केटीएम चाहिए बस। अच्छा। मतलब केटीएम की ताईं दुबरान हो, हैं? हाँ, हमें केटीएम चाहिए बस। अरे नौकरिया आदमी, कोनो मजाक यार। केटीएम। दोस्त, का सोची? हमार भैया, मतलब हमार छोट भाई है, दुलरुआ भाई है, ठीक है, बहुत शौक रही केटीएम चलावे का। अब नौकरिया आदमी बा, खरीद तो लेबे करे, ऐसी बात नहीं, अब्बे ले आवे केटीएम, लेकिन अब तोरे सब देबे करबो। अच्छा भैया यार, एक बतिया भूल गए तोरे बहिनिया से पूछे का, नमवा का बा यार? हम तो भूल ही गए, उनका भेज दें। हल्का नाम है। हल्का? हल्का। गलका? हल्का, हल्का बोलता है, सुनाई नहीं कम देत का तू? हम जानी गलका। नमवा पसंद बाय? हल्का। हल्का? हाँ, ठीक बा? ठीक बा। अरे तू सही से काहे ना रहते यार, चारों बेइज्जती करावत है। का करे भैया, जो हल्का, हल्का नाम बा ना, चलो ठीक बा, अच्छी बात है, कोनो बात नहीं, नाम अच्छा बा। अरे बतिया ली, केहू है? अरे भैया, तोहार बार बार फोन आया करत है। दूसरी दाम हो जा, बस। अरे तू अब आपस में बात करो। हाँ भैया। और भैया? बस ठीक है भाई। ठीक है। लड़कवा कहूँ सेटिंग है का? छोड़े चले का, का? हमार भैया यह मेर नाही ना यार, कितना बढ़िया देखा तो स्मार्ट बा, वही मेर लड़का नाही ना, वो पढ़े लिखे इंजीनियर बा, वो 80,000 तनख्वाह पावत है। अरे भैया, देखा था, 80,000 तनख्वाह वाले हमेशा मोबाइल लगाए हैं का? अरे भैया, वही मेर ना है ना यार। अरे रख ध्यान, अरे चाचा के लड़का रहे। चल चल। तो भैया का बोलता हो, दोनों भाई मा से का बोलता हो, बताओ। बताओ भैया। भाई देवे ना पाओ। भैया देखो, शादी करे के बाटे तो हमार भैया इंजीनियर बाटे और तार बहनिया हाई स्कूल पास के बा। इंजीनियर हाई स्कूल में फर्क जानो सब भैया। का हुआ था, 80,000 तनख्वाह भाई के। तो हम भाई गरीब आदमी हैं, देवे ना पाओ। अरे भैया देखो, लड़की सुखी के ताईं केहू भी कुछ खेत बारी गिरवी रख दियो, कुछ भी खेत बारी है कि ना तो सबके? अरे खेत बारी तो है थोड़ा बहुत। तो भैया ऐसे कैसे ठिकाए फिर बताओ? तो भैया गाड़ी, हमार भाई छोटा बहुत दिन से बोलता रहा केटीएम, केटीएम भैया, हम बोले शादी में तोरे मिले केटीएम, और चलो 10 लाख ना दे पाए, चलो 8 ही लाख दे दियो, लेकिन भैया उनके लाज रख लियो भाई। हमार भैया बोले रहा, हम बोले रहे जहाँ तुम्हार शादी हुए हम दिलाऊ। भैया हाथ जोड़ के हम देवे ना पउबे, करे को बियाह करो, नहीं फिर ना करो। तो भैया तू ही बता दियो, एक मिनट भैया, तू कौन गाड़ी दे सकत हो? हम हीरो होंडा दे सकते। अरे भैया, हमार भैया देखो इतना मतलब यार, तो हम, माने हम हीरो होंडा का भी लागी थी। बुलेट दे दियो। अरे यार, बुलेट उलेट ना, केटीएम 8 लाख रुपया लास्ट रहे और फिर ओकरे बाद हम कुछ सुनब ना। हम भाई दे ना पाओ, गरीब आदमी है, और क्या बताइए। अब का तू यस यस बार करत है, हाँ? अरे वैसे ही। खजुली भाई क्या है का? नाहीं भैया, खजुली उजली नाहीं भाई यार, तुम सब मजाक मेरे भैया को उड़ावत हो यार। तो भैया का बोलता है, बताओ सब भैया। हम भैया दे ना पउबे। अरे भैया, केटीएम गड़िया मांगी थे यार, और का थी, 8 लाख रुपया और दे दियो हमारे भावा, बहुत का हम बोले रहन भैया, तोरे शादी में हम दिलवाओ तो जहाँ शादी हुए तो। एक बार हम दे ना पउबे भाई, करे कोई बियाह करो, नहीं फिर ना करो। अरे यार, हमें पता ही नहीं रहा ना, तो अउबे ना करी थी यार। अरे भैया, तीन ठे बिस्कुट लेके आओ, तीन जने रहे ना यार, बेइज्जती कर दियो। भैया, तू कौन गाड़ी हमें दे सकत है? बताए तो बहन, हीरो होंडा एक डिलक्स दे सकत है। का बार बार अंगूठा चूसत? पागल, बेइज्जती करउबो का इनके सबके सामने? समझा तो समझाए रहे, समझ में नहीं आवत तोरे। अरे समझ में आवत भाई। चलो। तो भैया, हम तुम्हें हीरो होंडा एचएफ डिलक्स दिखाई पड़ी था। देखो सकलिया, एक स्मार्ट लागत है, कितना बढ़िया देखे में, चश्मा वश्मा हीरो लागत है। तू बताओ। 80,000 ले लियो भैया। 80,000 कमाई थे, 80,000। बुलेट ना भैया, केटीएम 8 लाख रुपया मिले चाहिए, और इनका चाहिए सोने की सिकड़ी चाहिए। दमदार सोने की सिकड़ी बढ़िया। होंडा सिकड़ी तो हर अपनी बेटी को देता ही है, जानते हो सभी। ये बताओ। का देन भैया, गरीब आदमी है, दे ना पउबे। तो पहले काहे बताओ यार, झूठ मूठ के टाइम बर्बाद हो। तो बिस्कुट लेके आओ, तीन ठो रहे यार, तीन लोग रहे कम, हम सोचे दो दो तीन तीन बिस्कुट खा, बर्फी उर्फी आ गए हुए, बिस्कुट लेके चला आया यार, बेइज्जती करा दी भैया हमें। का करी भैया, तार भैया भुखान रहा, सगरो खाए गवा तब। भैया ज्यादा ना बोलो यार, बदतमीजी से ना पेश आओ, समझो? उतना हमार भैया देखो दुलरुआ कितना स्मार्ट, अच्छा लागत देखे मा। प्लास्टिक के गिलास में पानी लाई दें। प्लास्टिक गिलास में पानी लाया, बेइज्जती करत हमारे सबके यार यहाँ। काचे बढ़िया ब्रांडेड स्पेशल पीते हैं हम लोग। सगरो तो पी तो गए हो, तो भी। अरे, ए, रत्नेश भाई, चल, चल यहाँ, चलो भैया, ए, छोटू, चल, चल यहाँ, कौनो इज्जत ना है यार, ये लोग इज्जत करिए हमारे सबके। हाथ गोड़ मिलाओ, जरूरत ना है, चलो यहाँ। चलो, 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 चलो। चलो, जाओ भैया, तार हमारो जरूरत नहीं है, जाओ।